झटका दियो ई। और ऊपर। हाँ, हाँ, बस। ये ले। कौन है रे पैंटो खोलता? भैया, थोड़ से अटवा चाहत रहन। अटवा का करबे? ले झटक दी, गोंदवा ले ले। गोंदवा से ना चपके भैया, तोरे अटवा से चपके। अगर गोंदवा चाहत होत ना, तो मैं उस ले ली गोंदवा। उधर रे। तोका गोंदवा चाहिए तो पैंटो में का खोलता? ल्या, चपका ल्या। बस कर सारे, चल। पकड़। ये ले। और एक परता के ऊपर चपका रे, चपकाओ जल्दी सारे। देखा ना, ना रे, परचो के ऊपर चपका दिया, उतर, उतर, मार सारे का, मार, मार। एक बार धोखा खा चुका हूँ, दोबारा नहीं खाऊंगा। पहचाना मुझे? टुम टुम, टैड़ाऊ, टुडिन टिन, टुडिन टिन, टैड़ाऊ, टुडिन। अरे बाप रे! ये ले। कुछ देर बाद। का हो करता है? हमरे आदमी के मरवावत हा? अरे का तू ओके औरत है? ऐसा बात करत हा। बतिया का भई बतावा? हमरे पर्चा तोहार आदमी पर्चा चपकाइसे। हमरे आदमी के मारे वहाँ तोहार आदमी। सही के यहाँ, गलत के यहाँ? करे ते सवरकी के लड़का है ना? सारे चड्ढी में हगत रहा, पूरा घर गंधवाए रहत रहा। तोसी का मतलब रे साला? अब एक राफ्टा लग जाए ना, कुर्सी से खलवा गिर जाबा। देखत हा प्रधान, तोरे आगे साला हमका मारे के बात करता है, तबे मारिस हमार लौंडा इनका। तोहार लौंडा ई गलती किहिस, हमरे पर्चा सरवा ई पर्चा चपकाए बा। अरे बाप रे! कहो, ई बात सही है? देखा प्रधान, बात तो ई सही है। राधे श्याम, राधे श्याम, और जितना पैसा उतने कम। पर्चा के ऊपर पर्चा हम चपकवा दे। राधे श्याम के खंभा ना हुआ, उ कृष्णा के आ, उ आटिन हम। ओमा तू दुइ जने कैसे पूछ के पर्चा चिपकाया? पर्चा चपकावे हम, मतलब मनई भेजब तो तोसी पूछ के भेजब? प्रधानी हम लड़त ही, तोसी पूछ के लड़त ही? बात बतावत हा, चपकाऊ पर्चा, का कह लेबे तू? प्रधान, अब की तोका वोट ना देब। अगले दांव तू प्रधानी जब जीता रहा त हमार कॉलोनी खाई गया, कॉलोनी के साथे हमार लैट्रिनियो खाई गया। अरे जा यार कृष्णा, तू हमका वोट जिन द्या। बात करता, तोरे एक वोट से हम हार ना जाबे। प्रधान, मा एक वोट ना, ना, 50 वोट आए, 50 वोट। अरे बाप रे! का हो? उठा, जितने काम उतने आराम। चला, आओ बैठा। 30 हमार, 20 तोहार। ना भैया, एस तो ना होए। तू तो भाई 30 वोट लेता, हमका 20 देता। देखा भैया, हमरे खिया आए हैं, 30 हम लेबे, 20 तू ले लिया। 30 ना 20, अब होए 25-25। 25 तू ले ला, 25 हम ले ली। ठीक है भैया, ई बताओ भैया, तोका और कुछ मंगाई भैया? चाय, पकौड़ी, नमकीन, तू और कुछ अपन समस्या बताओ भैया, तो आज सब समस्या हम दूर कर देब। प्रधान, हमार कौनो समस्या ना ना, समस्या ई है कि हमका दुई बोतल दारू, चार हथपोइया रोटी और बैगन के हलवा चाही। हम सोचत है जब तक हम इलेक्शन चलता है, हम बैठ के खाई, हमार मेहरारू खाना नहीं बनौता है। देखा भैया, तोका हम चार ठी हथपोइया रोटी दे देब और दुई बोतल दारुओ दे देब, लेकिन भैया, ई बैगन के हलवा ना दे पाउब भैया। एका भैया प्रधान तू दया। यार कलौंजी, सुने ही बैगन के हलुआ कैसे बनी? हार लेत ही, मिल जाए हो तोहका। देखा भैया, अब तो तहार बैगन के हलवा के व्यवस्था होइगा, और कोनो समस्या हो तू बता दे बहिने। प्रधान, सबसे बड़ी समस्या ई है, तू दोनों जने हमरे घरे में लैट्रिन देहा ना, हमार मेहरारू बाहर जात, बताओ, ओकरे पोट्ठा में बीछी मार दे, त हम कहाँ मुँह देखउबे? प्रधान, बतावा, कहाँ झरउबे? हम झारब भैया, तू काहे घबराता? ये हम पोट्ठा झरबे करी थे, हमार जवानी निकल गई पोट्ठा झारब। हम भैंसी कोर चलावत रही ना, उही में खींचा चला जाए, पोट्ठवा गोहरावत है, झारे चला जाए भाई, परेशान है। अब की तोहका लैट्रिन मिले और तोहरे मेहरारू मारे त हम झारब, पोट्ठा गारंटी हम लेत ही, परेशान ना हो तो। ई ला भैया, तहा इहो समस्या अब हल होई गवा। अउ बताया कुछ बाकी होए। अब प्रधाने जाने कितना पोट्ठा झारता। तोरे मेहरारू मान ला बीछी मारिन दिस पोट्ठा मा, तो प्रधान झार दिहे। आ हमका जितावा, तोका लैट्रिन के हम देब। प्रधान, 50 वोट हमार आटे, हम तोहका दुई जने के देत ही, बापे दुई जने समझा। चलते प्रधान। अरे बाप रे! कहो प्रधान, अब 25 वोट तोहरे पास बा, अब 25 वोट हमरे पास बा, देखा जाए के जीतत है। 25 तोहार है, 25 हमार है। हम तो पोट्ठा झारी त का पोट्ठा ठिकवाए के एक वोट बढ़वाए लेब हम आपन। राजू प्रधान की। जय। अरे हाँ भाई, तू तो भाई पोट्ठा झरबे करत है, कौनो मेहरारू पाई जावे पोट्ठा झार लेबे, एक वोट तो ता बढ़ेंगे। चलती भाई, महू देखा बे का अकाउंट बढ़ाई का। चला हो।